हाय चचा, बाप हमार, हमार खोपड़ी फोड़ डारी। अरे मुतनवा, खोपड़ी मा फोड़ डारी तोरा बाप, ऐसा का होइ गवा? सब बाप अपने लड़का बच्चन के पढ़ाई के टेंशन लेते हैं कि नहीं लेते हैं? अरे पढ़ाई लिखाई के तो यार टेंशन होते हैं सबका। बाप हमार कहा लग जाओ भैंसन खातिर चारा ले आओ जाए। हाँ। हम अपन खोपड़ी पकड़े बैठ रहन कि हमें चारा वारा ले हम कहूँ नहीं जीबे, हमका अपने लड़का बच्चन पढ़ाई की टेंशन है, बस हमरे खोपड़ी पे लाठी मार दी थी। अबे साले पागल मुतनवा, तोरा तो अभी बियाहो नहीं भवा, तो तोरे लड़िका बच्चा कहाँ से आएगे जो तू पढ़ाई के टेंशन लेहे बैठे है? अरे चचा, बस यह बात ही तो हमका टेंशन है। बाप से हम कही थे कि जल्दी हमार बियाह कराओ, तो हमार जल्दी लड़िका बच्चा होए, तो जल्दी हम उनका एडमिशन कराए, वो स्कूले जाए। सबके लड़िका बच्चा सुबेरे जाते हैं पढ़ाई, हमरे लड़िका बच्चा खाली पढ़ाई नहीं जा रहे हैं। साले नहीं के तू पगलाए वगलाए गए है का? हैं? जब तोरा शादी ब्याह होई, तब लड़िका बच्चा होई, तब टेंशन लेहो, अबहेन से टेंशन लेहे बैठे हो। अबहेन से हमार शादी हुई जाए, तो हमार लड़िका बच्चा हुई जाए, तो वही पढ़ लिख के उनका नौकरी मिल जाए, उनका नोट एक गड्डी मिले लागे, तो वही लायक हमरे जेब में रखें, तो हमका कोई काम के जरूरते नहीं मिली, हम वो बढ़िया खाए और बढ़िया आराम करे। बाप रे बाप, साले नहीं के तू हटि जा हमरे हियाँ से, न निकारत जूता और चार मरिबे खेंच के, साले दिमाग खराब कर देहे है हमरा है कि यहाँ न लड़िका न बच्चा, और अबहेन से इनका नौकरी तनख्वाह इतना लंबा सोचे बैठे हैं। हट जाओ हियाँ से, हमरे दिमाग ना खराब करो यार। या बात हम सबसे कही थे तो सब गुस्साए काहे लागत, कुछ गलत बोल देन का? अबे हटो मुत्तन, दुइ चार जूता मरिबे खेंच के, तुम अबे ठिकाने लाग जियो। अपने लड़िका बच्चन की सब टेंशन लेते, हम अपने लड़िका बच्चन की पढ़ाई की टेंशन ले रहे हैं, तो गुस्साए लाग हैं, पता नहीं कौन गलत बात कही देन। हमरे लड़िका बच्चन से ने पूरा गांव अबहेस जरई लगा है। बताओ, हम अपने लड़िका बच्चन के हम टेंशन नहीं लेबे तो को ली? इतनी महंगाई बढ़ी जाए रही है। यार ना बिहाव होए दो हमार, तीन लड़िका पैदा करब तो स्कूल में जब एडमिशन लेबे हूँ तो याग लड़िका के फीस माफ रही, दुई की फीस देके पड़ी। यू सही है। अरे मास्टर साहब जा रहे, मास्टर साहब नमस्ते, नमस्ते। रुको, रुको, आगे ना आगे। अरे मास्टर साहब, इतनी देर से हम नमस्ते कह रहे हैं, तुम सुने नहीं रहे हो। नमस्ते, नमस्ते। हाँ भैया, का काम? अरे मास्टर साहब, यू बताओ, कहाँ जा रहे हो? बस गांव में आए थे सर्वे करने। स्कूल खुल गए ना, बच्चों के एडमिशन के लिए वही सर्वे कर रहे हैं। कोई बच्चे हों तो बताना एडमिशन के लिए। हाँ, हाँ मास्टर साहब, तीन बच्चे हमरे ने एडमिशन करावे के। अरे, तीन बच्चे हैं तो हमारे स्कूल में करवा दो एडमिशन। हाँ, हाँ मास्टर साहब, एडमिशन तो करा देबे, वह एक जानकारी लिए तो तुम्हरे पास आए रहन। कै रुपया फीस है तुम्हरे स्कूल में है एक बच्चे के? अच्छा, अच्छा, तुम्हारे तीन बच्चे हैं ना, तो एक बच्चे की 1000 पड़ेगी, आपके तीन बच्चे हैं ना, 3000 पड़ेगी। हाँ, सब स्कूलन में है, तीन बच्चे पे हैं, एक बच्चे की फीस माफ होती है। हम तुम्हरे स्कूल में नहीं पढ़ेबे। हाँ, अच्छा, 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 वो तुम्हारे तीन बच्चे हैं ना, तो एक बच्चे की फीस माफ हो जाएगी, 2000 पड़ेगी आपको। हाँ, हाँ, यह बात अब तुम सही कहो। तो एडमिशन तो करा देहन, लेकिन अब उनका किताबें उताबें कत्ते करी पड़ी हैं? अच्छा, तो आपके तीन बच्चे हैं ना, तो एक बच्चे की 2000 पड़ेगी, तो आपके तीन बच्चे हैं, तो 6000 पड़ेंगे कोर्स के। हाँ मास्टर साहब, जाओ, वो याक बच्चे की फीस माफ होए, तो उनका कोर्स और किताबहू माफ होए के चाहिए। नहीं, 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 कोर्स नहीं माफ हो पाएगा। यह कि तो हम टेंशन ले रहे हैं, हमरे घर में, परिवार में, हमरे लड़िका बच्चन की कोई टेंशन नहीं लेते। सबसे ज्यादा हमका टेंशन है, बताओ कितनी महंगाई हुई गई है, फीस माफ हुई गई, लेकिन किताबन कोर्स नहीं माफ हुई। यह तो हम टेंशन ले रहे हैं। मास्टर साहब, हमका अपने लड़िका बच्चन की पढ़ाई की बहुत टेंशन है, जल्दी से जल्दी उनका एडमिशन करवाना है। अच्छा, अच्छा, तुम्हारे तीन बच्चे हैं तो जाओ आधार कार्ड ले आओ, एडमिशन का वो फॉर्म वार्म भर दो। मास्टर साहब, लड़कन के लिए आधार नहीं है। अच्छा, अच्छा, बच्चे के आधार कार्ड नहीं बने तो बच्चे बुला लो, मैं उसको नाम लिख लेता हूँ। अरे मास्टर साहब, का बताए, बच्चे नहीं हैं। अब तुमका टाइम होए, बच्चों को स्कूल लेकर आ जाना, एडमिशन करवा लो। सोच तो रहेन मास्टर साहब, अब देखो लड़िका पैदा होए तो एडमिशन कराए तुमरे स्कूल में यहाँ। कोई बात नहीं, आज नहीं तो कल हुइबे करी हैं, जब हुई है तब एडमिशन करवाए देहो। हाँ मास्टर साहब, यह बात ही तो हमका टेंशन है कि जल्दी हमार बिहाव होए तो हम लड़िका पैदा करे तो हम तुमरे स्कूल में एडमिशन करवाए। तन हट जाओ, बहुत तेज हमारा दिमाग खराब होइगा। इतनी देर में पूरा गांव सर्वे कर डारे होते न। यू मजाक मुत्तन ठीक नहीं है, हटो आगे से नहीं। पूरा गांव तक साला सब टाइम पूरा बर्बाद कर दीस हमरा। के फहीम? हाँ। परसों बरात जाई तो दुल्हा वाली कौन गाड़ी करे हो? चाहे जौन करे होई, तुमसे यार का मतलब है? नहीं यार, बरात ले जाओ, दुल्हा वाली गाड़ी भौकाली नहीं होई तो बेइज्जती हो जाई। न करे हो तो बताओ, इनोवा करवाए दी, ऊपर छत खुली, मजा आए जाई। बेइज्जती होए चाहे रहे, तो इससे का मतलब? अरे यार, दुल्हा वाली गाड़ी में यहाँ बैठ के हमहू जेबे तो हमरो भौकाल बन जाई, और जब गाड़ी नहीं अच्छी होई तो बेइज्जती तो होए न जाई, तुम्हरी होई, हमरी होई। तुम बैठ के जइहो, तू कल्लई को जाई, तुसे कहा को है बरात जाए? बरात नहीं ले जइहो हमका? दिखाई ना देहो, ले जाए तो बहुत दूर एक बात है, हमरी बरात के आसपास। यार, ऐसे कौन गुनाह कइ देहेन जो बरात नहीं ले जइहो? गुनाह? एक गुनाह तू करे होई तो मैं बताई। नहीं तू का? तू आसिफा के बरात गे रहा कि नहीं गे रहा? हाँ, हाँ, आसिफ बराते तो गे रहन। हाँ, तो हुआँ जब कलेवा खवावत रहे, तो उकी साली के यहाँ तू छेड़े रहे, तो मार होइगा रहे कि नहीं होइगा रहे रे? अरे, उकी साली बड़ी तगड़ी लागत रहे, तो कंट्रोल नहीं कर पाए अपने ऊपर। कंट्रोल नहीं कर पाए? सारे बची लागे, पूरे बरात जेल में बंद होइते, सबकी खोपड़ी फाटी जइते। अरे यार, अब ऐस गलती नहीं करब यार, ले चलो। गलती, एक गलती होई तो तू का मैं मानी जाई कि हाँ, तू सुधरी गए है। दूसर कौनो? दूसरी, और तू उकी गए रहे आफ्ताब की बरात, हाँ। दहेज उलादर रहे, तो उका सिंगार दान ऊपर डीसीएम पैसे नीचे छोड़ दे रहे कि नहीं छोड़े रहे? जानी तू छोड़े रहे। जानी नहीं छोड़े रहन यार, मजाक में यहाँ गिर गया रहा है। मजाक में गिर गया, तू मनी है ना। अरे, अरे यार, तो तुम्हरे बरात में कोई गलती हमसे नहीं हुई। हमरे बरात में गलती, अब हम छक गए हन। हमरी बरात के आसपास तुम दिखाई नहीं देहो, न तुमका बहुत मरबे हम। नहीं तो कलेवा खाई जइहो तो तुम अकेले तुम्हारी बेइज्जती कइ देहैं, साली सराह जाए तुम्हारी। हम सबकी बराते गए हैं, हम सब जानित हैं कैसे सालिन के सामने और कैसे सब कंट्रोल करा जाते हैं कलेवा के टाइम। हाँ, तू सब जानत है कैसे खोपड़ी फूटी है, किधर किधर लंग से सीरा बही। ठीक है भैया, कोई बात नहीं, न ले जाओ बराते, हमहू तुमका अपनी बराते नहीं ले जीबे। तू मैका अपनी बरात न ले जइहे, तोरी शादी होई कि तू मैका बराते न ले जइहे? देखियो, हमार शादी होई, ऐसी जगह से हम बरात करब, जहाँ छः छः साली हुइहैं, छेव बिल्कुल छर्रा हुइहैं हीरोइन। तुम सब कोई जाए खातिर बरात तरसिहो कि अजीज भैया बराते ले चलो, तबहू हम बराते ना ले जीब तुमका सबका। हाँ, हाँ, ठीक, तू मैका बरात नहीं ले जाए अपनी। अच्छा सुनो, ए, ओए हो, हाँ। कल वलीमा में यहाँ फिर खाना खवाए सकब हम? खाना, हाँ, खाना खवाए देहो, मगर एक बात ध्यान रखेहो, औरतन सारा ध्यान हम रखब, पूरा इंतजाम हम देख लेबे बरात के रहा है, उका वलीमा का। औरतन में यहाँ नहीं घुस जाए हो। औरतन में? हाँ, और कहाँ नंबर खाना बांटे ला गौवा जाए के यहाँ। और ना बबरची से लायक डबुआ मारब तुम्हरे खोपड़ी पर, तुम्हरे बाप लाठी न मारे, ना डबुआ में तुम मरिन जइहो। अरे जाओ, तुम्हार तो का कामो कराए तो का अपने मन का करिहो, जाओ। हाँ, तू हट, जौन समझ में आवे तौन करो, जाओ। तू जा, हटो। एक भैया कमेंट आवा, लिखा था, "मैं मनीष कुमार सीतापुर प्रजापति, हम भी आपका वीडियो बहुत देखते हैं, पसंद करते हैं, हमारा भी कमेंट पढ़ा जाए।" अच्छा मनीष भाई, तुम्हारा कमेंट पढ़ दिया गा। एक और भाई कमेंट करी ने, "तुमने कभी मेरा कमेंट नहीं पढ़ा है, और बताओ भाई, मेरा कमेंट कब पढ़ोगे? मेरा नाम मोहम्मद इसराइल, ग्राम बरगदिया, पोस्ट मझगवां, बेनीगंज, संडीला, हरदोई जिले से हूँ। मैं आपकी वीडियो बहुत देखता हूँ, सबसे पहले देखता हूँ। अजीज भाई की कॉमेडी मुझे बहुत अच्छी लगती है, खासकर प्रधानी वाली और साढ़ू वाली।" ठीक इसराइल भाई, तुम्हरो कमेंट पढ़ दिया गवा। एक और भैया कमेंट करीन, लिखत हैं, "बहुत अच्छी वीडियो बनाते हो अजीज भाई।" लखीमपुर खीरी से सुमित वर्मा। सुमित भाई, लो कमेंट पढ़ दिया गा। एक और भैया कमेंट करीन, लिखत हैं, "अजीज भैया, हम जौनपुर जिले से आपके वीडियो देखे थे, हमें बहुत वीडियो अच्छे लगे आपके। हमारा नाम है इस्लाम खान।" इस्लाम खान भाई, तुम्हरो कमेंट पढ़ा गा, कमेंट सबको करत रहो, सबका पढ़ा जाई। कमेंट में लेकिन अपना नाम पता भैया जरूर लिखा करो, अगर चाहते हो कि तुम्हरो नाम लिखा जाए। और वीडियो अगर पसंद आई हो साढ़ू वाली, साढ़ू वाली कहाँ है? साढ़ू वाली कहाँ है? बाप पूत वाली। हाँ, तो ई वीडियो के यहाँ शेयर कर देउ, कस के वायरल कर देउ। हाँ, हमका अपने लड़का बच्चन के बहुत टेंशन है। और यूट्यूब चैनल हमरा सब्सक्राइब कर लेउ।